अरे भाई, अरे भैया रे, बचाऊ। अरे काहे मारत हू? मार ना हो के, ना हो के। मेहरारू हमारे जिन मारो, लाठी चल जाए। हेलो, हाँ अम्मा, अरे का बताई तोहका कैसे हैं नतिगाड़ू, रोज लतियाइत न, तबो नतिगाड़ा आइतिम नाय होत बाटे। अइसन कौनो दिन न होत होइ कि ना लात खात होइहीं। ओइसे हबई करेन दहिजरू। खड़ी हो, खड़ी हो जल्दी। यार मुँह कह के। ओम जय मेहरारू माता, मैया जय मेहरारू माता। No, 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 no. जर जात हो? लागत तो ऐसे भी छुआई देबा। उठे, सोई गया का? बताओ, तोहें का चाही? आज बहुत प्रसन्न है। प्रसन्न हू? हाँ। जौन खाब तौन मनबू? हाँ। एकदम पक्का बतावा। अरे हाँ, पक्का मानब। सही? सही, सही। एकदम दिल से बोलू। अब कैसे कही? हमका जौन रोज मारत हू रात में, अब न मरबू? ई नाय होइ सकतइ। तब का कहत हू प्रसन्न है? बिना मारे न चैन ही नाय रहतइ। हम ना तो पूजा उजा के सोचे गाँव थे खुश हो जाबू। नतिगाड़ू, नाग पंचमी है, सब नागे पूजा करत है, तू हमार पूजा करे आई है? अरे तो कौन नगनी से कम हो, जाने टाइम से डंसत रहत हो। अबे फिर शुरू कर देब लतियावइ। तो नागिन तो भाई एकदम कटीली भई हो। नागिन भई है, कटीली भई है। चला ठीक है, आशीर्वाद देता ही नहीं है। हम कही का हुआ है, मार अगरबत्ती फूल लइके आई हैं। अबे अब का हुआ कि मैं पगला गयो अब एकदम से। हे भैया। का हुआ है? ई का हुआ आरती लेके माई के उतारता है? तो पूजा न करे मेहरारू को अपने? अरे माई का आरती लेके उतारता है? तब का उतारी? एनहु के उतार ला रच के। अब हम मारब ना बस। तो कहीं। हाँ। अब खुश? कहत है पे हम मार देब, खुश खुश ना करबा हमसे। ई का है पगलेंटिया? तो का दिक्कत? हाँ। चला, जा अपन काम करा। हम मेहरारू हमार, हम चाहे पूजा करी, चाहे आरती उतारी, चाहे जौन करी, ठीक? चलो, होई गे ना, अब लग धई दे, होई गवा, फूल खतम होई गवा। बस। हाँ। घरे के काम ना छुई, महारानी बनी है, आरती उतरवात है। तू कितना भी तू बाटू। हाँ, हमसे ज्यादा ना मटक। हाँ, मटकबू ना, हम तोहसे बोलत ही। खाए खाए मोटाए गए हो। ए, ए, चुप। घरे खड़ा ही हम सीनियर। मटक के, मटक के, दोनों जने तोहर कहानी देखत है, चुप रहा दोनों जनी, ठीक? हमका ज्यादा ना करे, बता देता है। का करबे? का करबे ना, कहीं दबाई देबे। दबाई देबे ना तो उठाए के फेंक दे, चले जाबू आसमान में। तो भैया तोहर नकल लो पूछ दे ही। जा तोहरे भैया तू देख ले तो पहन जा। देख ले था ता आज बात जैसे बिल्ली सुकरत है। जा देख कबा। जा भैया। देख कबा। उछाल नहीं भैया तोहर जा। अरे देखो हे मटका, आज के बाद घर में काम करे समझो। हाँ तो एक थरिया होर लेबू बस। तू का करबू? तार शकल देखब। हाँ, तो देखा ना, इतना निक के तैयार भई है, देख ला। हाँ, देख ले, इतना निक के तैयार भई है, छोटका आइले। जब देखा तब यही बजते ही रही, बजते जिंदगी तहार बीत जाई ऐसे। उनकरे बुद्धि नान पागल के, तू खड़ी हो का तीर्थ आवत हो? यही बदे बियाहवे करे रहे हमसे पगलू से, न आई होई तो उनके गाड़ी हरदी ना लागत। अरे बहन। तोहार भाई ऐसे रड़ुए रह जाते। तू ऐसे रह जात रड़ुए, तू रह जातू ऐसे। हमार बहुत ठेकान लागत। बहुत ठेकान लागत। जा अपन काम करे, ये झगड़ा हमसे जिन करे। झगड़ा का हुआ? भाई बोला के लावत है। हाँ, जा, जा, भाई हाँ, बोलाई जा। लावा। हाँ, जा, तो हम देख ले, तोरे भैया को देख ले, जब देखा तब ये ताव देत रही, भैया को बोलाई लावत है, बड़के भैया को बोलाई लावत है। हे हो। का हुआ है राम पियावन बहिन? राम पियावन नाम ना होय मेरे भैया का, राम जियावन नाम है, सही से लेवा करा। हाँ, तो होई गे राम जियावन, राम पियावन, एक ही भे। तोहरे पापा और चाचा का नाम है गप्पू पप्पू, उन्हों पापा बुलावा करा। ज्यादा बकवास जिन करा, बोला का बात आई है? हमेशा गुस्साते ही रहत हैं। और देखत हन कितना मौसम सुहावना भा बाटे। तो का करी, नाची गाई हम, मौसम सुहावना भा बाटे है। एक ही बात कहवइया रहे। हाँ भूका, जौन भूका ही खोए। का गरजत है? हाँ तो बोला जल्दी, मूड़ी जिन खसकावा कहत ही। हमार जींस कुर्ती पहने के मन कहत बा। हम कबहूँ जींस कुर्ती पहिनबे ना के, जींस कुर्ती पहनी है, लाज लिहाज बाटे, सास ससुर रही हैं, देवर जेठौत रही हैं, तो उनके सामने जींस कुर्ती पहनबू तू? तो का करी, उनका से लजाई? हमार हक बाटे जौन ना ओका पहिरी ने। वही नैहर में पहिने ही है, जिन पहिने कहत ही, मुड़वा जिन खसकावा हमार। हमेशा तोहार मूड़ खसकत रहत है। आई है ने जींस कुर्ती पहनी है हो, कला देखाई है। आई ही हम मॉडर्न बनत हईन बड़की। दुनिया सब पहिरे थे, अपने मेहरारू पहिने आवत हैं। दुनिया इनारम कूदे, तू कूदबू? जा नदिगाड़ू, तू यही मूड़ी के रहा ना, हमें पता ही नहीं आई रहा। अब आए ही छते पास फेंक देबे ना, कहानी खतम हो जाता है। जब देखत तब इनकर मूड गरम भा रहत है, भड़कौती लूटू के। नाही चलबू तू कुर्ती पहन के देखाबू, कला देखाबू हो। सब पहिने ताहीं त कला ही देखावत ही। हाँ, ना। जौने सब देखे गाँव में फलानी के बिटिया जात बाटे, पतोहिए उनकर। हाँ, मार तोहार 10 हाथे के नतकी कट जात बा की? हाँ, नाही ना कट जाए हो। अरे बिट्टी, का भाव धन छाँट भैन आलू सड़ल की? अरे ये ना कुल छाँटे हन। पगला तकनी आज थरिया ले फूल सजाए, कपूर वपूर लेके आरती उतारत हन मेहरी के। अरे पगला, ई कहाँ से कपूर वपूर पाए गे रे? कतौ से चोराए होइहीं। एकर सब मतिये एकदम भ्रष्ट भा बाटे, रोज कुछ न उल्टा सीधा करत रहत है, आज के आरती उतारत बाटे, कवन दिन आई है? पता ना, ऐसे खूब निक फूल सजाए, फूल छिड़कत हन मेहरी के। हाँ, देखा। एस पगलाई के बाटे है, भगवान सब कुछ दे, लेकिन पागल गेगल घरे जिन दे लड़की है। हाँ, देखा, वो पागल गेगल है ना, अपने मेहरारू को आरती उतारत है, तू हमार का करत है? हम आरती न उतारब, हम गणेशा से उतारब। 1.5 हाथ के जहाँ ले है ना, तब उतारब आरती तहार हम। ज्यादा बोलबो वहाँ। पगलाई गए हैं सब ससुर एकदम। आलू कहे छाड़ दिहे, सड़ी बाटइ है, हुरे खातिर अभी उतरे हुए सब्जी। का चल बतावत है, आवे जल्दी। आवत है। चला। नटई खात रहत है। मेरी डार्लिंग हो तुम, मेरी जान हो तुम, मेरी रानी हो तुम, यार मेरे प्यार का। कवन है रे? मारा ससुर बाहर फट फेंक देबा खून तू। कवन है रे? देखात ना बे? आ जा बहन। ए, बैठी है, देख तार माई, आरती उतार ले तू। उठाई दे, उठाई दे इनका, उठाई दे। लाज लिहाज बा नाहीं, देखत आप बैठिन खटिया पे। और कितने मौज से बैठे हैं माइक लेके। हम कहते राजू, आजकल यह चलते ही बे। अब आलू ये तो बिने सड़ल की। क्या सालू? जवान हुरा थू। आलू ये उहे उतरा था, आलू और पालक। आलू ये का बे यार, कठोर रखी बा, फिर खाए ले, अब का करे बा? खाए के नाहीं, ओका तो ओका कहे है, बिन लिहा सड़ल की जौन बा है। इनका कह दे, तभी नहीं होती। कहो। बैठी हैं। इनके से पागल कुकुर काटे रहत का, जब ही आवत हैं, तब ही झगड़वई करत जात हैं दुनों पता नहीं का इनका से भाव हम ना जाने। और केस बड़ा आरती उतरत बाटे आज, का बात है ये, कौन त्योहार है? तो कसे दिक्कत बा? मेहरारू हमार है, हम चाहे आरती उतारी, चाहे पूजा करी, चाहे मंदिर में ले जाई। तो सब कुल है जे हमें दिक्कत ना है ने, लेकिन कमो कराओ इससे, ठीक बा? हमका लागत ना, आज नाग पंचमी आए, सब नागे के पूजा करते हैं, ये तो नागनी के पूजा करते हैं, मड़ी निकाल रहे बदे। हाँ। देख ला। हाँ, ससुर मड़ी निकालता है, मारे में टकला छेद हो जाता है। हे देखा, मेन झगड़ा के जरे अहिन। तो का हम बताई तो कसे के? हम हमार मेहरारू करब ना, तुसे करबा ना। यही देखे रही ना और यही बताइन है। रुक जा, हम बात करते हैं ना। हम और हमार मेहरारू काम करब ना, तुसे करबा ना, ये बिट्टी बाइस करावा। अरे भाई, अरे भैया रे, बचाओ। अरे काहे मारत हूँ? मार ना हो के, ना हो के। मेहरारू हमारे जिन मारो, लाठी चल जाए। हाँ, लाठी चलवाता है। समझा ला, गोली मार देब। गोली मारबा तोहका मार देब। नटवा धक्का मार दे, मर जाबो। भगत लूटो, काम धंधा एक करे के नाई। तू सब हमका चाहे मार डावा, चाहे काट डावा, लेकिन हमरे मेहरारू के खरोच ना आवे के चाही, ना इतना गोली चल जाए। गोली चलवाओ। देखा ना, गेड़ू देखा था, देखा मारत है माई। ए, कहा था इनका समझाई ले। तू जा अंदर, अंदर जा, अंदर, तू अंदर जा। इनका समझाई ले, ना जानती नहीं। तू घर में जा, माँ होती, घर में जा। तू घर में जा। जा घर में। जा। ढेर जिन कहो ना भाई, ई जौन है ना, लागत पटक के मारे। ए, देखा जौन बितनी घरे खाता जाओ। ऊपर से मरता हूँ। आवा। जड़े रे साहू, चिमरखी भरे चलिए मारे। अरे माई रे, अरे माई रे। बचाओ बे, अरे माइया। और मार सुधर जाए। अरे माई रे। बस कर, बस कर, बस, रहाई दे, रहाई दे, मर जाए, रहाई दे। रहाई दे। तू से हमारा यार से तोहार से नंबर आवे, बाहर मेहरारू मारे। हम जाते घरे में। का घरे में का जाता कराई? जाते मेहरारू गोड़ दबाओ, नहीं तू मारे हमें। अरे ससुर एकदम मेहरी के बाटा है, गुलाम भा सारे, नहीं तो गोड़ दबाई जात हैं। हम गोड़ दबाओ, मेहरारू नहीं मारे, हम जाते ही अब। जा ससुर दबाओ, जा। जा। का सारे बियाह का एकदम हम फंस गए ही है। कानी के हाथ बियाह कराए थे एकर। पगलेटवा के। हाथ पिराए लाग हमरा मारे मारे। होत ना रहा, अभी ये छुछुआत रहा। जा, जा, कोठा पर सुतार के लावा आलू, जा। ना जाबे, हम बता दे। जा बेटी, जा, हम बीन देबै। बिट्टी चढ़ावत जाया, जवन काम होए। जा, चली जाओ वहाँ ना। अब्बे छोटका भाई के ना, तुहो के मुँह मुचब। जा। हो जाता है, सोवई। जा। सोवा ही टांग फैलाई के। घर दुआर ना बेच के हम चला गए कतहूँ ना, त हमार नाम नाई। देखा इनका सही हम रोवाई देबै।